ज्यादा बोला भजिन, तोहइन दुनो जनी त काय भाई है हम, ना? बनाए के थरिया भर दिनौ रात खियौबो करे, और हमका गरियावा का दिनौ रात खियौबो करे। ए भैया, तू सब अबे तने कहता चला बेहन उचारे आवा, ना? अरे बिट्टी के अम्मा, चार दिन काम है कि चाहे नहीं करा, कइला। बिट्टी के अम्मा, बिट्टी के अम्मा, जब कहि दे हम कहीं ना, हमसे ना बोलावा करे, हमका रच्चो तोहरे पर मया नहीं लागत, समझे? चलावत रहे गुटुर गुटुर मोबाइल दिन भर, जब नहीं तब। ये माँ बहिनी समझ ले तो गरज क्या है, हमेशा ही देख के जरजरात रहत। काहे यार, हम कहत हई दूसरे घरे न जइही, हमहिन जीवन भर का रात जब भर हम करई तब हाथ से बटावई। कहीं नहीं, छोटवा रहिन घरे का, जइया अपने घरे, वो तो करे के रहे इनका। हे भगवान, हमार करम फूट गयो, कहत है कि बहिन यहाँ छोटवा हुआँ जहित करी, हियाँ सीखे रही तब त करी रमऊ। अरे चला ठीक है, करा ठीक है, अपन धीरे धीरे सीखिए। चल झाड़ू लगा। एक जने चौड़ा बाई के सोवत है, उन्हों कोनो काम नहीं सुझात। हम नौकर खरीद के लाइन के आई यहाँ सब जने। पता नहीं खाना वाना बनाए हैं कि नहीं बनाए हैं अम्मा हमरे। दिन भर घुसी रही, पता न का मोबाइल में पड़ा रहत है करे, कि उही में लगी रहत है। देखा एक दिन झगड़ा लगावे करे, भैया से कह देबे कौनो बेटहना से बतियात है। देखा ना हम इनका भगवाए जल्दी बियाह करा के दूसरे घरे ना, तब इनकर ऊपर भीजी कैसे करा जात है काम धंधा, समझ में आई। लगतो चाहे खानो खाई ले। आई हे रमावा, यार तुम उते यहाँ सबन हो घरा में जेतना आया है, खानावा मांगत है। खेते से सबेरे भिनसारे चली गए, आए कई कि गोरू के आसानी लगाए, फिर का कदिन भैया बर्तन माजे, कपड़ा धोए, चूल्हा चौका कई के गए भाई, बर्तन धोए के आवते यही, फिर झाड़ुआ नहीं लगाए बा, फिर से चाय बनाए के पियाए के गए हैं जौन की। देखत क्या मोर सुबेरे तोहे खेतन में जुटा है, कौन मेड़ बनाए, पानी भरे, ट्रैक्टर बुलाए के जोताए। हम जानत है कितना करतबा है, चल मिलहाना भाई, खानो ना नहीं ना। नहीं बा खाना। बुला ले कदे बनावाई हुई, भुजिया रोटी बनाए दे, हमरे नाही जांगर है। हम आऊ थकी मनई, हम आऊ मनई आई, हम ना कर दे। जाओ हुई अपने बिट्टी से मांग ले, छोटकी जोन मायात है ना बहुत, उसे मांग ले खाना, दे दे तो का, पिलाई दे भर के थरिया, खूब खाना खा नटाई भर के। सारा दिन हम खेते मटक के आवत है, इतना काम धंधा कई के। मारत हमार लाग गया है, खानो नहीं घरे में। पसीना मार हमारे चुअत बाटे छिनारी के। का रे अंधरी, तो को देखात ना का? क्या देखा, ढेर के बोलू जी नहीं, झड़ुइया की जम डाल दे। का करबू? का करबू? काहे मुड़े चढ़ के बैठी है? ना का तो का? तोहरे ना देखा तो का जगह ना है ना, कहाँ बैठबू? डेहरी बैठबू तू? कहाँ बैठी? तोर मुड़वा बैठी का? घरे बिटिया बिटारिया पर तो तू डेहरी बैठबू? बिटिया है। कंगाली करबू का हमारे घरा पे? काहे ना करब? डेहरी बैठी यहाँ चढ़ के अम्मा से। तेरी लीला मोबाइल चलावत। तो बड़ा बैठी का? काहे सबेरे तोहरे जांगर नाई डोला, काहे तोहर गोड़वा की जाके बेहन का काहे लिया का, अगर हम इनके करे के रहन तो? हम नौकर देखात हई तो का ना? नौकर हइये हूँ। अच्छा? यही बिना तोहर बियाह करा के लिया आए हैं। बड़ी त तू गाला के तेज यहू। आवा हे कैती, आवा कलड़ाऊ, भैंसाऊ। का तो बहुत छोट बिट्टी है, जो रहती ना, देखा का का बोलती हैं। उनकर भाषा सुना। तोहरो तो गलतिया है, आटे का करे गर्दवा ओकरे ऊपर उड़ावत या। अति मुते यहाँ राम, हम कौने नदिया में जाई, बूड़ भराई, मर जाई राम हो। हमार सब एकदम करनवा फूट रहा, जौन हम यहाँ घरे में आए, समझे? हमेशा तोहरे आँखी की दर्द रहा, तू जब होए तब ओका लगाए रहबू। ई बतावा, हमेशा। ई बिटिया है, अगर डेहरी बैठी त कंगाली नहीं आई जाए अपने घरे में, बहुत नीक घर दुआर बा का? बतावा। बोल। ई सब पहिले जमाना में होत रहन, अब नहीं होत है। रात हो जाए तब हम तहार नटाई दाबब। अबहिन बिट्टी बिट्टी करता ना। अच्छा, ठीक है, जा हियाँ चली जा हमारे आँखी के सामने से। मोबाइल ले आए, मोबाइल। हमें तक खिना जुआ कीपैड दिया इधर। का तू स्कूल जाती है, का पढ़े तोका मोबाइल चाहे? अच्छा, ये पढ़ाई बरे मोबाइल ले आए। स्कूल में आजकल पढ़ाई सब मोबाइल पे होता है। यही बिना इनका उठावा, इनका ले जा, इनका हेंगावा खेत ले जा ट्रैक्टर। ए, टांग बाय सोवत हा। बहुत हुंडी हदर के आई हा का? का हुआ, तू काहे चरचराती हा? चरचराती हा। का हुआ? का बाबा, जा खेते में ट्रैक्टर हेंगावे ने थक गया है। हम काहे खेते में जाई? काहे ना जाबा? काहे जाई? मतलब हमहिन दुई परानी करी, हमहिन दुई मिला खाबे क्या? अरे क्या, तू सबे ज्यादा खात है ना? हाय रे, तबे देखत हमार मोटा नहीं हाथी है सत हम। हमारे सब काम करे के उम्र थोड़ी ना है बे। हाँ, खेला ही का है ना भैया? तो और का? अच्छा, बहुत समझदार हमार दुलरुआ देवर है जब ना? जनते नहीं है तो आवा बैठा। तौने बाबा शरम ना आए लागत, देखा कहता ना आवा बैठा। केथा शरम? तोका बोली भाषा समझ में आई, हम ताना मारत कि बड़कई करता ही। अच्छा, ताना मारती है? और नहीं त का, चला काम करा। चला ताना मारती है, राह पर थोड़ी ना मारती जोन लागे। अरे यार। ए बिट्टी कम्मा रहाय दे, पढ़त लिखत है, इनका सबका कामे में जिन भिड़वा। नहीं सब दिमाग इनके सबका कामे में भिड़ जाए, कुछ कही ना पाइए। पढ़ लिख लिहे, नौकरी कर लिहे। रात होई तो तब तक बताई, मौजा थी टांग भाई सोए हटा, हम ना करब। कहो भैया। का करी भाई? रतिया में का बताई? अब रतिया में जौन होए सुबेरे देखे। जा, जा, चापा गया। जा संतऊ जा, जब कहत रहे भैया हमरे सहेली से बियाह कइ ल्या, सुखी रहबा, त कहा नाही हम लव मैरिज बियाह करब। ये जा, बेटी तू जैसे करे हा वैसे जा भोगा, कंजड़ी मेहरारू लाए हा। तब तो नस काटत रहे। हाँ, दिन भर कंजड़ी कंजड़ी के हगू का है ना, तोहरे मुंह दरत ही ना हम। सुन ले, सुन ले, सुन ले, जा। हाँ, देखा था कैसे कान भरत बा, कान भरत यहाँ। ना भाई, डसबो करी। नागिन है, नागिन। हम नागिन है, तू तो गिरगिरान यहाँ ना। जा, जा, जा। बिट्टी अम्मा, बिट्टी अम्मा। ओ, बस तो ऐसे, ओ, ओ, आवा, आवा, तू के मारी। गरीबावा ता भाई बहनी से बने, हाँ? दिन दिन भर बनाए बनाए पोइया पेलवाई खवाई, सब जने नटाई भरी, दिन भर खेते में मरी, गोरू देखी, हम मरा मरी मनई इंसान ना है हमार, चलो भाई, मोर जने घरे माए, तौने बाबा ताना मारत या कि लव मैरिज करे, हम तोसे प्यार नाई करी, का हो मोटकऊ, का हो कलुटाऊ भैंसऊ, का कर किस्मत जगाए दे हम। जब देखा तब ऐसे लगा रही समझ में कचर कचर। हमारे घरे आ जा। आए, हाँ, हट जा, हट जा। हमारे रिसाई लागत बा एकदम से। रंजई चढ़त बा अम्मा। हट जा, हट, हट, हट। ए बिट्टी कम्मा। हट जा। ए बिट्टी कम्मा। हट जा। जा अपने बहिन लगे, जा अपने बहिन लगे, भाग। जा। का बिट्टी कम्मा मर गई, मर गई बिट्टी कम्मा। बिट्टी कम्मा सुना पहले। अब, अब बिट्टी कम्मा बैठा, तू कुछ जी करो, कहो जी जाओ खेते उते, तू ही रहू, हाँ? हम कई ले सब रो। झूठ बोला दे, लिया जावा तू। ना लिया जा, तू ही रहो, नहीं, सब कहीं हम ना मानब। बेईमानी करत लिया जाबे त हम जानी थी कलुटवा रे, भैंसवा, हम जानी थी तोहर आदत सब। अब भाई फिर तब हमार बिट्टी थक गई बाटे, स्कूल से आई बा, खाए पिए को लरी है, तनी गई बा खेल आई, फिर ले चल देबा। हम ना जानी, हम विश्वास भाई ना करब। चुप, चुप हो पहले, तू आराम से ही रहा, ओलरा, हम जाते हैं खेते में कहीं लेबर। नहीं, हम ना मानब विश्वास, हम ना, पहले तू हमार किरिया खा, तब हम जानब। अरे बिट्टी कम्मा ठीक है, बिट्टी खा दिन है, लेटा सोवा, हम सब बातें जाते सब कुछ। पक्का ना? हम गोड़ो हाथ दबाई देते हैं, तू आराम से सोवा। तब तो ठीक है, दबाई देता तो अच्छे रहा। शाबाश बेटा। आज बहुत अच्छा काम करता है बिट्टी के पापा। अरे बिट्टी कम्मा तो जान ला, हमारे जिए के एकदम ठंडक मिला था। बहुत आराम बा। या देखा मेहर गुलम्मा के चूल्ह पोतना, जब जब मेहरी खाना बनाए तो चूल्हा में बैठा रही हैं। अबहीं देखत गोड़ मीजत हैं उनका माई के। काहे तोहार आँखी पिरात बाटे, हमार मीजत हैं? सही बोलब ना, तोहरे मरचा लगबई करी। काहे से हमार भतार आए, मारी गरियाई हमका तो फिर मीजी दबाई के का? लई ले, करा गुलामी अपने मेहरी के। काहे तोहका पिरात बा? ना आवे के, आवत रहो, गेट खटखटाए दे तो का करे खोले रहा, जब जानता हम गोड़ मीजत है, केहू आई जाए, हमार भाइयो बहिनी आई जाए, देखिए। तोहका तो ऐसन भतार मिली ना, या जानू नहीं, तोहका ऐसन भतार मिली कि जिंदगी भर तू ओकर गोड़ दबाबू, हमार तो भतारे दबावता। हाँ, जौन हियाँ भी नहीं, ही भी ना तोरे मरचवा लगता ही है। जौन हियाँ भैयन के दम पे मनी आर्डर फरियावत या मोबाइल चलाई चलाई ना, कैल हूँ अच्छे से। अच्छा। जरा यहाँ जब देखा था। तनी पीछे दाब देता बिट्टी के पापा। ना, अच्छा, जा, जा, जा। जाने भैया, हाँ। हम घर में गए एका ले ना, आप खिलौनवा देखत रे बड़का भैया ना, मेहरी के अपने गोड़ दबावत है। देखा तू ना ऐसे निकरा ना माई बाप के नमवा डुबोई देबे तू। अरे ना, ऐसे थोड़ी है। मेहरी गुलाम ना निकरिया। का भा बिट्टी? कुछ ना भैया, जौन तू करत रहे उहे बतावत रहे छोटका भैया के। देखा बिट्टी, जानती है? हाँ, बतावा। अब उ नारद हइये है, अब का करिए, हम मजबूर है, ओसी बहुत हमका मारा था। हम सब सोची कि तोहका सबको कुछ न कहा है, यही बिना आटे जाए कि ओकर तही सुकर ले, नहीं हमका बहुत मारत, समझ ले। मजा आए गोड़ो दबावे में। अरे यार छोटकऊ, तू यार मजा लेता है। तोहका कहा थे लव मैरिज न करा। तोहरे सब बिना हम गोड़ दबावत है। नस काटत रहे हाथ नस। बाबू कहत रहे हम ना बियाह करब तो मर जाब बाबू। अब मरा, जा मरा ना। अरे यार छोटकऊ भैया, जानता है बिट्टी, मतलब बहुत मस्त है, हम ऐसी एकदम उबियाई गया है। का करबे अब, तोहार किस्मती ये झंडिया है। हटावा, मुँह, मुँह कर। जानता है, इतना भाई से हमका मारत रही है, मतलब एकदम परेशान हुई है ऐसी हम। देख ला, फिर पे लगे यार। के यार, अब कहाँ है वो सो आज? ए बिट्टी कम्मा, आई गयो का? ही नकटी नहीं। नाही बिट्टी कम्मा। नारा दई। नाही बिट्टी कम्मा, के कहे? नाही। बच्चला नहीं। नाही बिट्टी कम्मा, सही। फंसी यही। नाही बिट्टी कम्मा, तू सही है। तू एकदम सही है। भीतरे गोड़ दबावता है जगाड़ू, हाँ? तू कौने नारे लागा? अरे बस करा, छोड़ दे भैया। हाय दे, हाय दे। बोला भौजी, तोहई दुनो जाई त काल भाई है हम, ना? बनाए के थरिया भर दिनौ रात खवउबो करा, और हमका गरियावत आ दिनौ रात तू लोग बहिन। ए भैया, तू सब चुप रहा भैया, रहा दे। पीठ पीछे हम ही झेलत है, तू सब जिन झेला। जा, मार खा, तू तो जस्ट टिटिहरी असत या ना। ए बिट्टी कम्मा, चुप रहा, जिन बोला। टिटिहरी नौजे कहू। काहे ना कही? तू तो हाथी भैया, हाँ? तू तो आई खिया हाथी भैया खाई खाई। हाँ, तू ही तो खालता यहू दिने रात। ए भगवान। आऊ तब, आऊ तब बांसक कइनी तीरा रहू। देखत हा भगवान। काहे के मार मार कपार खोल के लड़त यह ई तई देखत जब लाज शरम सब घोर के पी गई है। मारे समाज बड़ी लाजवंती भैया तो बनी रहा। अगर इतना तोरा लाज शरम होत ना, ये जेठाऊ ना ससुरा सबके सामने मुंह ढाक के रहा। कहाँ बारे जेठाऊ हमारी, बताओ। मुंह उघार के चला तू। हाँ। ए? तू इतनी सती सतरी होती ना, त मोबाइल ना चलाऊ हम सबे, तब मोबाइल ही मोहाई ना देखे। त हमरे भैया खरीद के देन, तोरे कमाई से ना लिहे, ठीक है ना? तोरे काहे कल्ला कमा भतार हमका मया। हाँ, त हम पढ़ाई लिखाई भी ना लिहे ही। सुना, रुबैया बतावत रही मोबाइल में बतियात है। तू शांत रह, जो नहीं दे तो फालतू ना बोला करा। काहे चला यार, अपने बहिनी बारे में भोगा। अपने बहिनी बारे में अब ना सुना जाए, जैसे भोगा। का सुना हुआ? मरत जा तू सने लड़ लड़ा पैसे। अरे तू तो जा, कहते ना जहाँ जही दूल्हा रानी वही पड़ी पाथर पानी। हे बिट्टी कम्मी, चुप, चुप। काहे ना बोली? चुप ही रहू ना है, ये बही समझ ले तो का मार मार। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, ए बिट्टी कम्मा जिन मारा, ए बिट्टी कम्मा, ए बिट्टी कम्मा लागत आए जिन मारा, लागत आए, ए बिट्टी कम्मा जिन मारा। का वही कुनारा दे? नहीं, नहीं, हाँ? नहीं, तो बहुत सही है। जान हूँ, करेजा हूँ, बाबू हूँ, सोना हूँ। ए बिट्टी कम्मा। ये भगवान, क्या जुल्म है। ए बिट्टी कम्मा, अरे रहा, ए बिट्टी कम्मा। आवा यार, तो फिर मार न डाए यार, रात भर बताए नहीं।